अरे कहाँ करते है ये तोरा? तो फिर आ जा, फिर आ जा। अरे तो मार डर। फिर आ जा। अरे दूनो जने, दूनो जने, लियो, लियो, लियो। देखत है? पावर में आहे। ए दादा! ए दादा! देखो, समाज में रहे के बा, तो मर्दे कहा मानो और ससुर के सेवा करो, उनके ऊपर चढ़ी ना लियो, ठीक बा? नहीं, अकेले मिले पटक दे। नैहर वाले ऐसे हैं का तोहरे? अरे ससुरा, केतना टाइम होइ गया, अबहीं तक जाग नाई। ए सुनत है रे बचउआ, ए बचउआ, उठ बे। अरे उठ तो। का बाबू, अरे तुम हैरान किए वही। अरे ससुरा, खेतवा झुरा जात बा, वका जानते काव करे बा, सींचे के नाई बा। उठ बे। ए बचउआ। का रे मूर्खा क्यों? अरे उठ बे ससुरा, मने देख खेतवा झुरा जात बा, सींचे के नाई बा रे। चलो तू खेतवा में चलो, हम आपा आवत है। अरे हम पइपिया लइके जाब कि तै ले अइबे? चलो हम पइपिया पे लइके आई। हैरान किए? अब ये डंडवा सब सरऊ कसब, अब दुइ चार डंडा अब कसाई जाबो तू अब। जाबो तू, जाबो, जा हम लोग आई था, जा। देखो ससुरे का बताई। अच्छा ठीक बा, हाँ जल्दी सा। क्या बताई, ये का ससुरे का है। 8 बज के, मने अभी तक के सोते हैं, देख लिया। ए सुनता, ए, मने इतना तेज घाम होइ गए, उठो, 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 उठो। अबहिन बाबू परेशान केरी न तय आए परेशान करत है। मने देखा कितना तेज घाम है, 10 बज गए बा। ओ, तब बज गए। 8 बज गए। यह देखो ये लोगन का, कैसे मुचकुल्ला मारत हन, गल चौरत हन इनके लोग। कामे को है तो ससुर ध्यान नाई बाटे कि काव करे बा, काव नाई। बूढ़ बाप जाए के बाद खेते में हार वार करत बाटे और तोहर लोग के समझ में नाई आवत बा, आय? चल खेतम, चल, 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 चल। हाँ। और ये इनके संगरी खाली तू गलचौरो और बाकी तो कुछ नाई बाटे। ए बुढ़ऊ, ए। जौन कहा को तो नन्ना कहो। ए, या मेहराबे, उठ, उठ, चल, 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 चल खेते में। आवत रहेन। ये आए के डार्लिंग, ये हमार एक नाते हम ये सरऊ, ये करो रात दिन। और कुछ तो तुम करे के नाई बा। ये मेहरारू पा हो, ओकरे बाद में ये गलचौरो, और कुछ नाई करे के। ए बुढ़ऊ, ए, ढेर गरमाओ ना। काव तो, काव तो नहीं, गरमाते? मार भी लाए तोरे बाबा सीरी होई अरे गए। मार, अरे मार, बड़ी वो करे। No, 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 no. तू ही मना बढ़ाए हो। तू ही, तू ही, तू ही, तू ही। हाँ? तू ही नहीं खाता तब का? ए, हमरे दादा के मार दिया। तू अपने दादा करते ढेर बोला था। फिर बोलबा, फिर बोलबा, फिर बोलबा। फिर बोलबा, बहुत ज्यादा करते बोला। अरे, हम नहीं बोलो, हम नहीं बोलो, अरे नहीं बोलो रे, नहीं बोलो। No, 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 no. तो हम ही मार डरबे एकदम। दादा कोर से बहुत बोला था ना। अरे दादा कोर से नहीं, हाँ? बोली थे। अपने दादा नहीं देखा तो का कहा? अरे कहाँ करते है रे, तोरा तो फिर आ गया। फिर आ गया। अरे, त मार डरबे। फिर आ गया। अरे, no, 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 no. दूनो जने। दूनो जने, लियो, लियो, लियो। बापा, बापा पूछ ले। अरे, तना बे दादा। ना जात है, करी जा। दादा, रुको, कहाँ पिरात बा, हैं? अरे, चललो ना जात अब। कहाँ करी है, कहाँ पिरात बा, कहाँ मारी? अरे, बहुत मारी दादा, ये तोरे मारी रे? छोरो, छोरो, अच्छा, रुक जा, दादा, रुक जा। रुको, हम बैठ ली ना, तब हम ले। अब ले चलो दादा। अरे, मैं चले। अच्छा, अच्छा। अरे बाप। आई। अरे दादा, ये तो यहीं सोई बा। अरे दादा, अब तो हम दिए सब। हमरे डर लागत बा। नाहीं तो डेरिया तो हमरहू लागत बा भैया। तू एक काम करो, ऐसे लखिया नाहीं बाबू, हम कुछ नाहीं करत दादा, अपन देहिया कुछ नाहीं छुटवाओ। दादा, दादा, बढ़िया बना के लेते हैं। हाँ, हाँ, थोड़ा कसरत वसरत कर ले, फिर हाँ, हाँ। अरे। होई गए? दादा, होई गए। हाँ भाई, तनका देख, होई गए। हाँ रे भैया, अब लड़ लेबे, जीत जाबे, चल हम। ए, उठ, उठ। देखत है, पावर में आहे। दादा! No, no, no. दादा! No, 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 no. फिर, नहीं, नहीं, फिर, फिर, फिर। नहीं, नहीं, देखो। हाँ? अपना 12 बजे तक पड़ा रहे हो। अरे सुन, हाँ? का सुन? आओ भैया, का सुनी? सुन हमार बतिया सुन। हाँ? आओ। बैठ। का सुनी? हाँ भैया, ई का देखत रहन बाबू? कुछ ना है भैया, हमरे लोग एकदम मिल बटाए रहे। ये हमरे लोग जात रहन ना, तो हम कहेन तुमका बैठ, बैठ, काको हाल चाल नहीं ली। बैठ, बैठ। बैठो भैया। धनवा काटे के प्रैक्टिस करत हैं, बाबू, धनवा होए वाला। अच्छा, अच्छा, लड़त है नहीं ना दे तुम। ये पूरे फूल लग गया। ये तो यो मर्द मेहरारू हैं। वो मेहरी गुलाम है। तो भैया, घाम तो नहीं लाग है ना? नहीं, घाम नहीं लाग। नहीं, हमरे नहीं लाग, देख, बहुत ठंडा। अरे, हमरे किस्मत फूट रहा, जौन तुम्हें पाई गए। लेकिन तहार मेहरारू बहुत ठीक लागत है भैया। हाँ, हाँ। हाँ, ले देखे जाओ। बड़ी गोरा है हाँ? भैया। ले जाओ। नहीं, ले नहीं जावा हम मेहरारू सिवा कुछ ताकत नहीं। कहाँ जात हो तो? ऐसे जात रहन घरा ना, एक काकक देखे ना, तोहरो देखेन कान का, हम खोद रहा, हम कहेन रुकी गए, हम लोग इसका हाल कर लेगी। बड़ा भाई। ना, ये दादा उपमज है। कौन में मेहरारू हो यार, तोहरे बाबू निचवा बैठा है, तार मेहरारू अपना बैठी बा। आओ दादा, तू ही है बैठ। खबरदार, हमारे परिवार के बीच में अगर कुछ कहा। कौन बोलिया बात है इनके? हमारे परिवार के बीच में कुछ बोले हो ना। हमार मेहरारू सबसे सुंदर है, सबसे अच्छी है। वो अरहरिया इंटर कॉलेज से इंटर किए हो। अच्छा, अच्छा। तो खटियो का होत रहा? खटियो पैंतिया लाइक धरेन तो वो खटियो। तुझे कौन मतलब बा का? वो कुछ भी होत रहा। नहीं, नहीं, दौनिया में मेहरारू के हमरे तेज आवाज में ना बोले। काहे ना बोले? हमारे घर के बीच में ना बोले। मेरे का का होता, का ना होता, तू क्यों बोले? बूढ़ो से मना खटियो बैठी हैं, हम तो पड़ोसन होई तो हम अगोर दबा हमारी रात। देखो। No, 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 no. तो काहे तू नहीं दबवाए पहुँचू? तू नहीं दबवा। मेहरारू सुन लियो, तुम्हारा बताई देते, कहा तो नहीं। पछलारा चार हाँ, तो दबाइबा। ठीक बा? और अम्मा गोड़ धरी, बाऊ गोड़ धरी। हमार आई गोड़ धरी। हमरो मेहरारू हमार गोड़ धरत ही। ले धर ले। बिनैया तो बिनैया 4 बजे। बिनैया जब सुबेर होत तब धरत ही। दिन निकले पहले। तोरे जो धरत हो जाती। अरे हमरो धरत ही टाइम पे। हाँ। अब पैंतिया रुपया लाद के ला है, थक गया है तो हम दबाई देते। अरे बड़ा सेवा। चलो ठीक है भैया, दबाओ, हमरे ए दादा। बहुत गलती कर हाँ, ये गोड़वा तू दबा। नहीं, गोड़वा वाला तू दबाई दे। नहीं, गोड़वा नहीं दबाई, इधर पानी वानी गरमवाई दिया था ही, तो नहवाई। ए? तो इतना बिगड़ जाते हैं कि हद से ज्यादा। ठीक है? हरदम रोज रोज के झगड़ा एकदम अच्छा नहीं लगता। पता नहीं कब देखे। देखे ना हम लोग। चलो हमरे लोग घरे, ये लोग ए, जात काहे हो भैया? अरे भैया, ई मेरे घर तो हम लोग देखबे नहीं करना। अच्छा, तो तोहरे ही लोग बताओ, तोहरे लोग के कैसे निभात है? अरे यार, ई मेरे लोग नाटक करत हो। साल कट गया। कैसे बिता लेगे हो इतना दिन? अरे, हमरे लोग का 13 साल बियाह हो गए, होई गए। कहियो ई हमें पटकत ही, तो कहियो हमें का पटकी थे, तो कहियो बाबू के पटकी। तो ये नहु तोहरे दादा के पटकत ही हैं। हाँ, जितना हम एका पटकी थे, उतना ही हमरे दादा के पटकत ही। और जितने एका, ई दादा के पटकत ही, उतने दादा एका पटकत ही। ऐसे में भैया ना, इमे सब परिवार नाई चले, ठीक बा? देखो, ये पतोह हो, ठीक बा? तू मर्द हो, तो इन्हें दबके रहे के चाही। उहे तो कही थे का हम दबाई, लेकिन ई दबत नहीं। अब ये देखो, हमार मेहरारू बा ना, अगर हम कह दी धमवा खड़ी रहे, तो हमार मेहरारू हिल नहीं सकत। और दादा के हमरे संझा सुबेरे सेवा करत हैं। और अम्मा का पानी लेके हरदम ऐसे, ऐसे लागे लगे चली, "अम्मा लो पानी, लो पानी लो।" अब ये तो देखा था, दादा चढ़ी बैठा थी ऊपर, हैं। अरे, दादा के बिना भरे में तीन चार दाईं पटकी। देखो, समाज में रहे के बा, तो मर्दे कहा मानो और ससुर का सेवा करो, उनके ऊपर चढ़ी ना लियो, ठीक बा? नहीं, अकेले मिले पटक दे। नैहर वाले ऐसे हैं का तोहरे? जब हमार दादा अकेल मिलत ही ना, तुरंत पटक दे। दादा आइ गए हमरे। का भैया? आइ गए, काका जरा। अरे बाबू, मारब नहीं, मारब नहीं। हाँ, गोड़वा, गोड़वा। अच्छा, अच्छा। भगवान तोरे भला करे। बाबू, जौन गलती कौन सन माफ थी, अब तो ना नहीं, अब माफ बा। अब नहीं मारब। कटबे तबो कोनो दिक्कत नहीं, अब नहीं कट। हाँ। अब नहीं मारब बाबू। जा। जा। चल, अच्छा, पनिया ले आए, बैठ। हाँ, ले।